कि पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। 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 जियब कैसे हो जिंदगी जियब कैसे। पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। अरे एक मेहरी हुकुम चलावे, ओकर करी चाकरी। ओकर करो चाकरी बहिनी, ओकर करो चाकरी। अरे एक मेहरी हुकुम चलावे, ओकर करी चाकरी। ओकर करो चाकरी बहिनी, ओकर करो चाकरी। अरे कलुआ जन्मा कोखे हमरा मुँह से निकलल गारी। अब पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। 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 जियब कैसे हो जिंदगी जियब कैसे। पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। पुतवे मिल गए अभागा, जिंदगी जियब कैसे। का भे दखिनहिया, कैसन ते बड़ा परेशान दिखात है एकदम, हाँ? अब का जिज्जी, अब तुहू पूछत है यह कुल यार। कलिया देखबे कि यह का भा है। अब पंचायत बोलाइस दहिजरक पूत हुआ है। पंचायत बोलाई के अब देखो, आज बाँट बखरा होत बा घर के। अब हमरे ही आँखी के सामने हमार घर बाँटि जाई, हमार बेटवे अलगे अलगे होइहैं, तब बताओ, हमें तकलीफ नाहीं होई जिज्जी? अब तकलीफ काहे नाहीं होई दखिनहिया, लेकिन अब का करबे, जेकर बेटवे नालायक निकल जाए, तो अब का करबे? अरे काहे ऐसा? हमरे बोन नंदियो के तो ऐसा भा है, दुइ बेटवे ओनहु के रहिन और दोनों दहिजरक पूते धँसे लायक रहिन एकदम, हाँ। और देखो परसों ओनहु घर में बाँट बखरा भा है, अब यही लागे बाँट बखरा होई गए, एक मिलिक बियाह भय बाटे, एक मिलिक भइले नहीं बाटे बहिन, हाँ। अब उन्हें दहिजरक पूते के पूछी, केहू न पूछी, अब यही लागे बाँट बखरा होई गए बाटे। कवन बुआ, कवन बुआ तोर? अरे शंकरपुर वाली, नाहीं सुने तू? शंकरपुर वाली जौन बुआ है हमरे बड़की, वनही किहाँ भा बाँट बखरा। बक, हम तो सुने रहन उनके लड़के बड़ा नीक है, एक ठो पढ़त है और एक ठो शायद बम्बई में कौनो काम करत रहा। बड़ा नीक लड़के, उनका नाम सुने रहन हम। वनहु घर में बाँट बखरा होई गए रे लड़की। अरे मने कहाव ना, बड़ा लायकदार है, दहिजरक पूते दुई के दोनों धँसे लायक है एकदम। छोटका तो खाली नौवे का पढ़त है, ओकरे तो बोले के सहूरे नहीं बाटे। और बड़कनू एक जने नाव कमात है, उन्हें तो अपने मेहरिये से नहीं छुट्टी मिलत। हाँ, उनके क्रीमिये पाउडर में कुल रुपया वराई जाला, वही भरे कमाई पावा ना। हाँ, का और बचाई दिए, वही नाते तो बाँटे बखरा भा मेहरारू के नाते। ओकरे बेचारा ओकरे क्रीमिये पाउडर में लपटियान रहल है, घरे एको रुपया दे नहीं पावत रहा, तो वही नाते से अब कहेन भाई बाँट के अलगे होई जाओ। आ जा भली ओबा परे जाए, हमें पता नहीं रहा, हम तो उनका नाम सुनत रहे बढ़िया। का नाम सुनबू, मारिन एकदम नाम धसाए दिहिन। हाँ, कौनो कर्म लायक नहीं है। अब ये देख लियो, लड़के देख लियो, मने बताओ, कलुआ कौन उम्र बा? लेकिन नहीं, दहिजरा पूत अज्ञान बा, कर तो बाँट बखरा, का करबू अब? ए चलो, चलो देखी का होत बाटे। सुने में लेखपाल आवे वाला है आज, लेखपाल बुलाए बाटे आज, नापवाई खेतवा घरा कुल। अरे दखिनहिया, लेखपाल आए तोरे घर? हाँ, हाँ, जिज्जी, हाँ, है लेखपाल। अब देखो का करवैया है वो। हे चलो जिज्जी, चलो, चलो देखी का होत, चलो देखी, चलो। चल, चल, चल देखी, चल। अब भैया लोग, तोहरे ही लोग बताओ, अब तोहरे लोग का का कही जाए, कैसे बाँट बखरा करबो, के कौनी ओर ली? मुखिया जी, ई बात हमसे ना पूछल जाए, ई बात कल्लू भैया से पूछल जाए। वो कौनी ओर ली है, कैसे बाँट बखरा करिहैं, वो नहीं जाने। तब कल्लू भैया, का कहा तो बताओ। अब मुखिया जी, हमें ना कुछ कहे के बा। अब एकर कुल फैसला आप लोग करल जाए, ठीक बा? अब आप लोग नाप के देल जाए, आधा आधा हिस्सा रहे के चाही, बस हम इतना जानित है, हमें केहू से कम नहीं चाही, जितना हमार हक है उतना कल्लू का अपन हक चाही, बस। अरे तो बंटवारा वही तो कही जाले, जेकर आधा आधा हिस्सा हुए, आधे मिली, उससे कम नाहीं मिली, संतोष करो। तब भैया गुल्लू, अब तू बताओ, कौनी ओर तुहें चाही? सरपंच जी, ऐसन बा कि जौन उ सामने वाला मड़ई है, ओका हम्मे चाही, ओका हम्मे दे देल जाए, और यहर वाली मड़ई कल्लू दे देल जाए, जे तुम छगड़ी बांध जाले। मारब सरऊ, अब तोहार मुंह फाट जाई हम। मने बताई, निक्की मड़ैया यहाँ ली है, जे तुम छगड़ी बांध जाली, ओका कल्लू ले, कल्लू ना ले वो जइहे ओका, ठीक बा? तू है लियो, हम्मे यह चाही। कै रुपया दे के बनवाए रहो ओका, हैं? कि तुम्हें चाही? ओका हम बनवाए, हम, गुल्लू बनवाए हैं ओका, कल्लू नहीं। कल्लू जौन बनवाए हैं, तौन जाए लिए। फिर दियो पैसा धमकी, फिर दिखाओ रोब, हैं? पैसा गर्मी ना दिखाओ, बताइए थे हम, हमरा बहुत पैसा गर्मी है। तोहरे बाल कैसे खड़े खड़े खरीद ले, इतना रुपया जाए कमाब हम। हाँ, तो अबहिन कमायो, कमात आई हो ना, यही लागे इतना तू ना सुनाओ हमें। ऐसन बना भैया, अब तो इहे मड़ैया हम लेब, तो अब इहे लेब, एका कति चाहे गोली चली, ठीक बा? अब हम नहीं केहू डराब, एका कति गोली चलावे पड़े अब, लेकिन मड़ैया लेब तो इहे लेब, बस। सरपंच जी, हम ही मड़ई लेब। हाँ, हाँ, आधे सार उहर रही, आधे हम यहाँ रहा, ठीक बा? अगर वो हमरी ओर आई गए तो मार सारे गोड़ाई टूट जाए हम, ठीक बा? का कहतो गुल्लू भैया, वार तू लेबो? ऐसन बा सरपंच जी, उ मड़ैया बनवाए ही हम, ठीक बा? और तुम एक एक रुपया हमार लाग बा, तो उहे वाला हम लेब, एक हमें नहीं चाहिए। उहे लिए को लियो, और नहीं, उहो नहीं मिली, कल्लू अब कुल ले लिए, ठीक बा? एक तुम कल्लू रही है तो बस कल्लू रही है, बात खत्म। का कहतो गुल्लू भैया, बताओ, बताओ, जल्दी बताओ यार, तोहरे लोग के बहसबाजी सुने खातिर हमरे पास टाइम नहीं है, हमें औरो काम है, ठीक बा? जल्दी बताओ, कौन फैसला कही जाए? ऐसन बा सरपंच जी, अगर उनके जिद बा तो हमरहू जिद बा, ठीक है? हम लेब तो उहे लेब, बात खत्म। का मर्दे, तोहरे लोग बंटवारा किहो कि बीरबल का खिचड़ी बनावत हो, कब्बे से नहीं पटरिये नहीं बैठत बा, हैं? अरे तू ही बड़ा हो, तो तनिका कमात हो, तू ही तुम चला जाओ, तोहरे जुरी आटी दूसर बनवाई लिहो, दे दियो, या कहिए दे दियो, लेके खुश रहे। माई के राखी मर्दे ही, हैं? अपने अम्मा कम से कम खियाई पियाई, तो यही दे दो, तनिका निक्का रहे, तोहर अम्मा तो कम से कम सुखी। चला जाए सरपंच जी, जब जैसन कहल जाए, वह होई। हाँ, तब देखो, ये हुए पियड़े से लइके उ घर, यहीं से बाहर तोहार हुए और यहीं से हर कल्लू का, ठीक बा ना? आज से उ हिस्सा तोहार, ये हिस्सा इनका, ठीक बा? ठीक बा सरपंच जी, जैसन आप कहल जाए, वह मानब हम। ठीक उक ना है, ठीक बा? जवन हिस्सा आवत बाटे, बीच में दीवाल खड़ी होई, बीच में जुड़ी दीवाल, और तब अब फैसला होई एकर, ठीक बा? यस नहीं बंटवारा होई, दीवाल जुड़ाए, तू अपने वहाँ रहो, अपने यहाँ रही, तुम्हें हमरे मारे जरूरत नहीं है। ठीक बा यार, ठीक बा, जुड़ाई लिहो तू दीवाल, मार एकदम अति किहे हो, दीवाल, दीवाल। ठीक बा भैया लोग, अब हम जा सकीले, हमें यार औरो काम बा बहिन बहुत यार। अरे सरपंच जी, कहाँ, कहाँ, कहाँ? अरे बहिन तो मेरका कमवा बकिए बन खेतवा के बाटी, हैं? बन खेतवो बटी। का यार, मार एकदम जीव कचवा दिया हो, हैं? चलो, चलो खेतवा बंटवा दी तोहरे लोग के यार, चलो जल्दी करो, चलो। तब भैया लोग बताओ, यह का कही जाए, कैसे बाँट बखरा करबो ये? बिना तोहरे लोग के सहमति के कुछ नहीं हुए, ठीक बा? बताओ, कैसे बाँट बखरा कही जाए? देखो सरपंच काका, जतना खेत बाटे पूरे तीन पूरा लाग जाए, एक पूरा हमार, एक पूरा गुल्लुआ और एक पूरा अम्मा का। जत्थू में से दुई पूरा हमार, एक हमार, एक हमरे अम्मा, कहाँ से अम्मा हमरे भाई बहन, ठीक बा? और एक पूरा हो गया गुल्लू का, ठीक बा? मतलब 1/3 हुआ, दुई भाई हमार, एक भाई गुल्लू का। ये सारे बागड़ बिल्ला, ये बड़ा होशियार बनत हो, देखो क्या, कितना होशियार तू बनत हो, हैं? दे हिस्सा तोहरे हिस्सा हमार, आधा चाहिए हमें, आधा। आधा कैसन तू लेबो, हैं? कैसन आधा तू लेबो? तोर भाई होई, तोर भाई, ठीक बा? आधा खा खा हमार, आधा ले आओ हम। अब अम्मा का करी, हैं? अम्मा का करी भैया? हाँ तो अम्मा तोहरे भाई नहीं, हैं? अम्मा तू लेके जात नहीं बाटो, उन्हें कौन जरूरी बा खेत खरियाने? अच्छा, मतलब कि जे अम्मा खियावे पियावे उन्हें कुछ ना मिले, है ना? बड़ा होशियार हो तू। यार तोहरे दुई जने हमार बात सुनते नहीं, अपने में कान का लड़े लागल हो तोहरे लोग, हमारा कोनो मतलब नहीं करत। अच्छा ठीक बा सरपंच जी, ठीक बा, आपे बोला जाए, हम नहीं बोला, बोला जाए। सुनो, यहाँ के जौन बाटे आधा खेत तोहार, देखो बीच में मेड़ा लाग बा, आधा खेत कल्लू के, ठीक बा ना? और डीहे पर के जौन खेत बाटे, उ होई गे तोहरे अम्मा के नाव, ठीक? जे तोहरे अम्मा खियाई, उनके खेत जोती बोई, और जे नाई खियाई, उनके खेत छोड़ दी, ठीक बा ना? मतलब कि जब तक गुल्लू खियाई है जय साल, जय साल गुल्लू को खेते फक है, और जय साल कल्लू खियाई है वो खेते, जय साल कल्लू खियाई हम, तय साल वह खेते कल्लू खा गए। सही है ना? हाँ सरपंच जी, हाँ ठीक बा, ठीक कहो आप, ठीक बा। मंजूर है कल्लू? हाँ सरपंच जी, हाँ मंजूर है, मंजूर है। चलो ठीक बा, अब बंटवारा होई गए, अब हम जा सकीले। हम अब नरिया के मर्दे हाजिरी चढ़ावे जाए बा यार, तोहरे लोग हम यहीं बझाए हो। ठीक बा सरपंच जी, ठीक बा, ठीक बा, जावा जाओ, ठीक बा। ठीक बा भैया लोग, चलत हई, राम राम सबका। राम राम, राम राम, चला जा। चल अम्मा चल, ते हमरे में रहे, चल। नहीं अम्मा नहीं, ते हमरे में रहबे, चल। कह दिया ना, अम्मा हमरे में रही तो बस हमरे में रही, ठीक बा? बकवास ना कियो ज्यादा। अच्छा, तो तू अम्मा खिया पिया के अपने में ओकर खेतवा हड़पे चाहत हो, है ना? हड़प के दिखाओ, हड़प के दिखाओ। सारे नहीं के तोरे मन में बेईमानी बा, हमरे मन में नहीं बेईमानी बा, ठीक बा? बहुत होइया तोहन दोनों, बता देते हम, जब से आओ तब से लड़ते हो तोहन। हमार जहाँ मन कही हम वहाँ रहब, हमें केहू सहारे की जरूरत नहीं है, ठीक बा? हमार गट्टे अपन रहब खाब, ठीक बा? बनाए खाब, हमें कौनो बेटन के जरूरत नहीं बा। जाओ, जाओ तोहन मरो वहीं, जाओ। चल जीजी चल, हमरे लोग चल जा, चल। आही न अम्मा के राख है अपने, देखो, अम्मा के रखी है। ए, चलते हो, तू काहे के ओकरे मुँहे लागत बाटे हो? मैं फट्टू है एकदम। अब कुछ बोल बोल दी बस। हाँ, हाँ, सही कहे, सही कहे, चल, चल। गइन सारे कुल, गइन। मार एकदम जीव कचवा रहे हमार। अब जाके हमरे मन में शांति मिला। अब जाके जब बंटवारा होई गए, तब मन में हमरे शांति मिला। बढ़िया, बहुत खूब। चलो भैया लोग, अगर वीडियो नीक लाग होए तो अजय कार्टून चैनल सब्सक्राइब करो और वीडियो लाइक करो और कमेंट करो और शेयर करो वीडियो, ठीक है भैया लोग? और बेल आइकन जरूर दबा दियो ताकि जब भी कल्लू दोबारा आवे यह चैनल पे तब तक सबसे पहले आप तक पहुँचे, ठीक है? डायरेक्ट आप तक कल्लू पहुँचे। तो भैया लोग, चैनल सब्सक्राइब जरूर कियो, अजय कार्टून चैनल, ठीक है? चलते ही कल्लू का राम राम सबका।